देखा बनवारी बेटवा, हमार कहा माना तो जाए के दुलहिनिया के लियाए लावा जाना, नाहित खाए बिना झुराई के लकड़ी होई जाबा। अरे फुफ्फा, उ मोटकी आए ना अब, जाने बहुत तगड़ा झगड़ा कई के गई बा। वैसे खाना पीना तो सब बनाए ली थी, बस उहै रोटिया नाय बनत हमसे। अब बिना रोटी के हमसे खनवै नाय धसत, चलबै नाय करत। का बताई, हम तो बहुत बड़े धर्म संकट में फंसिया हई। अरे बेटवा, जवन भवा झगड़ा सगड़ा ओका भुलाई जा और चली के दुलहिनिया के ले आवा जाना। अरे हम तो भुलाए जाब फुफ्फा झगड़ा सगड़ा, लेकिन उ मोटकी थोड़ा भुलाए। अरे ओका जवन मार मार दे हई ना, जिंदगी में उ कब्बो भुलाए नाय सकत। जवन जवन फाइट मारे हई ना, उ मोटका भुलइहै ना। जैसे पिक्चरिया में मिथुन गुंडवा के मारत है, वैसे एकदम में मारे हई मोटकी जाने फुफ्फा। अरे बेटवा, काहे मारे लाग्या हो? अब का करी, मूड खराब रहा हमार, ऊपर से खाना का बनाए रही जानत है? साग, साग में का डारे रही? पानी लाके हमें दे रही सगवा में। सगवा में पानी? अरे बेटवा, होई सकत कि सगवा पानी छोड़े रहा होए। अरे फुफ्फा, तू जनते ना ओका मोटकी का। जब हम खनवा मांगेन, कहेन ले आओ परस के, तब गई लाके पनिया वहीं छोड़ के हमें दे दीस। कहिस कि लिया जूसदार बनाए ही साग। जूसदार साग? जा बेटवा, ई तो हम पहली बार सुनत हई। अरे होई सकत कि कौनो नए तरीके से बनाए होए सगवा, मोबाइल वोबाइल में देख के। अरे खा के देखे तो नीक रहा कि ना? अरे फुफ्फा, तू खाए के बात करता है, ओका देखते भरे में हमार खोपड़ी गरम होई गए। फिर पकड़न बार वह मोटकऊ का, गिराए मारे ले लात ले मुका, वहीं गांजी डारेन। अरे बेटवा, तोहरा सब झूठै राजू, मार धाड़ करे लाग्या। अरे मेहरारू ओहरारू प हाथ ना उठावे के चाही बेटवा। अब देखा मार दिया, चली गई नैहरे, अब ये बैठ के अंडा सेवा तू। मान लिया आज हम आई गएन, रोटी बनाए दिहन तोहरी ताईं, और हम ना आए होत तो का करते आए? वैसे मुँह बाए परा रहते। यही से कहा थई बेटवा कि सब कुछ जवन भवा ओका भुलाए जा, जाए के मेहरारू का मनाई लेके चला आवा। अरे अब ओका मोटकी के लावे जाए से बढ़िया बा, जाए के हम बाजारी से रोटी बनावे वाली मशीन खरीद लाई। अरे बेटवा, तू जवन जवन बात करता। अरे बनवारी भैया। अरे भैया, ई टकला कवन आ बैठा बा हो? चंदन वंदन लगाए, एका तो पहली दाएं देखत हई हो। चुप सारे सुखवा, अरे हमार फुफ्फा हुए हैं। कौन आई सार लफंगा? सार हमें टकला टकला कहत बा। अरे सारे अब्बे हागी मरबाई ही। सारे टकला हुए तोर बाप तोर माई। अरे फुफ्फा, नमस्ते, नमस्ते। नमस्ते न टमस्ते सारे, चला है सारे नमस्ते करे अब, अब एक सारे टकला टकला कहत रहा। अरे फुफ्फा, गलती होइ गई, हम तुहे चीन ना पाएन हो। अरे बनवारी बेटवा, कवन हुआ ई सार? हमें तो जैसे सार लफंगा लागत बा, लुक्खा। अरे फुफ्फा, लफंगा ही समझा एका सारे का। एका और कौनो काम ना रहत, बस हमरे घरे में कब्बो आए सार, कब्बो आरी जाए, कब्बो आरी वारी अगड़म बाइस करा करत है। अरे बनवारी भैया, बेइज्जती ना करवावा रिश्तेदार के सामने। हाँ सारे, बहुत इज्जतदार रहा तू, तोहार बेइज्जती ना करवाई। अरे एके मुँहे देख के पता चलता है सारे लफंगा एक नंबर के। अरे छोड़ा फुफ्फा, जाए दिया, एका हुज्जत ना बिगाड़ा। साला पूरा मूड खराब कर दिस। हमरे मौजा में केहू के हिम्मत ही नाहीं ना कि हमें टकला कह दिए। इतना दबदबा बा हमार। अरे फुफ्फा छोड़ा, ज्यादा भौकाल ना मारा। अरे भौकाल ना मारा थई बेटवा, फुरे कहा थई हो। अरे मौजा में हमार राजू नाम बा। ए घिसियौना, ए, का सारे हमार चुनौटिया, ए घिसियौना। कवा ना सार हमरे डंडा कोचत बा। अरे यार छेदी काका, ई का करता है? डंडवा काहे खोसता है हमरे फुफ्फा के? ई के आ? हम तो जानी घिसियौना आ सार बैठा बा। बे सारे मारे बेगला तो हरी जाए पर बा। जा यार छेदी काका, कहाँ हियाँ घिसियावन आए हैं? अरे बेटवा, हम तो जानी घिसियौना सार बैठा है, हमार चुनौटी लेके आए बा सार, कब्बे से दियत नाई ना। का बताए, रिश्तेदारी का आए गए न, इतना घोर बेइज्जती होती बे हमार। वैसे पिछवा से टकला देख के एकदम लागत कि जैसे सार घिसियौने हुए। ए छेदी काका, चुप रहा राजू। अरे टकला उकला ना कहा छेदी काका, रिश्तेदार हुए। अरे बनवारी बेटवा, कहाँ के मनई हुए ये सारे, खुलेआम बेइज्जती करता है हमार। अरे फूफा, हम माफी मांगत है इनके सबके बारी से। ये छेदी काका हुए, चीन ना पाइन तुहे। हाँ, माफ कइ दिया भैया। अरे हम चीन ना पाइन तुहे। अरे खैर मनावत जा, हम आपन बंदूक नाहीं लेके आयन, नाहीं सारे अब तक दोनों जने दाग देहे होइत। अरे भैया, गलती से होइ गया हो, माफ कइ दिया भैया। अरे मोरी माई, फूफा बंदूक ही रखे हैं हो। अबे सारे सुखवा तो डरा ना, खाली वैसे भौकाल मारत है बस, पूरे बंदूक ना रखे हैं। अच्छा, फूफा तो बड़ा फेंकू है। हाँ तो फूफा बतावा फिर काव करी, चला जाए फिर? अरे कहाँ चले के बात होत बा बेटवा, कहूँ तीरथ उरथ पे चलता है का? अरे बेटवा, तीरथ उरथ पे चलत हुआ तो हमहू ले चलते भैया। हाँ बनवारी भैया, हमहू चलब तीरथ करे जाना, चार धाम के हमहू चलब। ए सारे सुखवा, जा सारे चला जा तीरथ करे। तो बुढ़ऊ तू जा, जा, चला जा तीरथ में सारे। ये ठंडी सारे तीरथ में जाबा सारे, लौट के उबा ना, ऊपर जाबा डायरेक्ट। ना सारे एकदम बहुचटा है का? अरे बेटवा, तीरथ पे ना जात हा, तब कहाँ जाए के बात करत हा हो? अरे छेदी काका, वह चुलबुलवा के माई का लिया आवे के ताईं बात चलती बा। नहीं फुफ्फा कहत हैं जाए के लिया लावा। बेटवा, ई बतिया तो हम तुहे पहिले समझाए रहन, कहन कि ना जाए दिया दुल्हनिया का, रोक लिया, नहीं तो पछताबा। अब पछतात हा। हाँ बनवारी भैया, हमहू रोकत रहन कि भौजी के ना जाए दिया, ना जाए दिया, रोक लिया, लेकिन हमरो बात ही ना मान्या तू। एक्कै दिन में तोहार हालत डाउन होइ गे भैया। अबे सारे सुखवा, हम तो ई सब सोचे ना रहन बे। हम तो कहन यार मोटकी चली जाए तो हम फ्री फंड होइ जाब, आराम से आजादी से जिंदगी जियब। कि रोटी वोटी बनावे के परे, ई तो हम सोचबे ना करे रहन। तो बेटवा ज्यादा लेट लपेट ना करा जाना, अबहीं ज्यादा टाइम ना भा बा, अबहीं निकल जाबा तो संझलौका तक लौट आउबा। अरे फुफ्फा, उ हमरे मनाए ना आए हो। अरे बेटवा जा मनावा दनावा, तनी रस्ता मा से मिठाई उठाई, रसगुल्ला उसगुल्ला लेत जाया दो चार ठी जाना, समोसा वमोसा लइ लिहा का दो ठी, समोसा वमोसा खाए तो मान ही जाए आराम से। अरे फुफ्फा, रसगुल्ला समोसा जवन लइ जाओ खाए के बैठ जाए, लेकिन तब्बो ना आए। अरे तो का बेटवा, अब बराती लेके चला जाए? अरे यार छेदी काका, तू झूठे बोले लागत बीचे में, बराती ले जइहें सरऊ। वैसे छेदी काका सही बतिया कहत हैं जाने भैया। जाने भैया, एक ठी घोड़ी बुक कइ लिया और वही बैठ जाया, और बढ़िया से हमरे सब सजाए दिया जाए तुम्हें, मुहौरा उरा बांध दिया जाए मूड़े पे, और आराम से हमरे सब बराती बन जावा जाए और चला जाए फिर से भौजी के लिया ही लावा जाए। अब ओकरे बाद भौजी आए जइहें तो नेवता खवाए दिया हमरे सबका। हाँ सारे अब्बे तुहका नेवता खवाई थी बहुत नीक के। अरे वो नेवता खइहैं। हम तो कहत हई फुफ्फा तू चलते सथवा जाने। अरे तू रहबा, दुई मनई और होइ जइहें, छेदी काका होइ जइहें, सुखवा होइ जाए, गाँव के दू चार मनई रहिहें, तोहरे सब बूढ़ बुजुर्ग रहबा, तो तोहरे सबके बात के वैल्यू अलग रहे। होइ सकत मोटकी चली आवे, नहीं तो हमरे मनाए तो मुश्किल है बा, जान लिया, मोटकी हमरे मनाए न माने। हाँ हाँ ठीक है बेटवा, चला हो, चला हमरे सब चलत हई, फिर कवन दिक्कत बा? हाँ बनवारी भैया, हमहू चलब, चला भौजी के हम मनाए लाउब, चला। देखा बेटवा, चला तो हमहू, लेकिन एक शर्त पे जाना। देखा, राही मा चाय नाश्ता समोसा ई सब खवावा चले जाना, वैसे खाली पेट ना होई काम। हाँ हाँ, वैसे ई बतिया तो सही कहत है छेदी। अरे ठीक है, ठीक है हो, चाय नाश्ता करवाए दिया राही मा, कोई टेंशन ना लिया जा तोहरे सब। बस खाली चुलबुला के माई तोहरे सब मनाए दिया बस। ओ हाँ, चला बेटवा, फिर चला मनाए लावा जाए दुल्हनिया का, मान जाए हमरे सब कहा जाए तो। हाँ भैया, हम भौजी के मनाए लाउब जाना, हमें बहुत माना थी भौजी। अच्छा बेटवा, चला फिर अब लेट ना करा जाना, चला निकला जाए यही लागे, ओकरे बाद संझा तक तमने लौट आवा जाए। हाँ हाँ, चला फुफ्फा, चला निकला जाए। हाँ हाँ, चला भैया, चला चला। अरे रामचंद्र कह गए सिया से, ऐसा भी जुग आएगा। मेहरारू चली जाए नैहरे तो मनसेधू बुलावे जाएगा। भैया कुछ पता ना आया है, अब भाई जात तो हई। मैटर तो बहुत बड़ा होइ गा रहा भैया। ए नहीं बनवारी राजू दुल्हनिया के बहुत मार दे रहे। अब भैया थोड़ था डरौ लागत बा जाना। हाँ, नाही ते सोए भाई पहुँचते सारे मारे लगे ससुररिया वाले इनके। अरे ई कस बत्ती लागी बा हो साइकिलिया मा? कहो फुफ्फा, साइकिलिया मा बत्ती लगवाए हा का? ए सारे हमार साइकिल आउ, बत्ती वत्ती सब फिट है, मोटरसाइकिल फेल आहे एकरे सामने। तनी आराम से चलाई सुखवा सारे, नाहीं जब कुछ बिगड़ा सारे, खसर फसर हुए सारे तो बहुत मारत तहिका। अरे फुफ्फा तू चिंता ना करा, आराम से चलावत हई, तोरे साइकिलिया में कुछ ना होई। का जानी चुलबुला के माई आवे कि ना आवे, तना मनई लई जात है, अब्बे इन्हन का चाय नाश्ता करवावे के परे, अलग से खर्चा होए, का बताई। अरे बनवारी बेटवा, वहाँ आगे एक ठी होटल देखात बा हो, वहीं रोकवावा राजू, कुछ चाय नाश्ता कइ लिया जाए, फिर आगे बढ़ा जाए। अरे बुढ़ऊ, अबहीं से भुखाए गया तू सारे, अबहीं 1 किलोमीटर नाहीं चला। अरे भैया, अब रोका हो, हमरे भूख लागी बा जाना, बिना कुछ खाए पिए राजू पैडिल ना मार मिले। ए सारे सुखवा, अब्बे सारे खाए लिया, चला अबहीं 5-6 किलोमीटर और चलाओ, ओकरे बाद अब्बे खवावत हई, चाय नाश्ता करवावत हई। चला बेटवा, जितना लेट करबा उतना ही ज्यादा अब्बे हचक के खावा जाए। का बताई भैया, इन्हन सारे हवन का हम झूठे ले आयन। अब्बे सारे इन्हन हचक के खइहैं सारे पेट भर के, भट्ठा बैठाए दइहैं हमार। चले रहा बेटा, चले रहा, पैडलिया तनी तेज मारा हो। अरे चलावत हई फुफ्फा, कौनो गेर थोड़ो लाग बे हम, ई खाली गेर लगाई दी हो के चली जाए। साइकिलिया पैडिल मारे में मेहनत लागत है, ताकत लागत है, तो चलत साइकिल। तुमका का बा, अपना तो पीछे बैठ के मजा लेते हैं, पैडिलिया हमइन का मारे के पड़त बा। अरे बेटवा, साइकिल तो हमहू बहुत चलाए हई। अरे बनवारी भैया, वाह वाह, एक ठी होटल बहुत बढ़िया हुआ देखात बा, चला वहीं खाए पी लिया जाए कुछ। हाँ, तो हो, वह देखात बा बढ़िया होटल। ए सारे, तनहन ठंडुकई रखा थोड़ी सारे, तसल्ली रखा, अब्बे सारे खाए के मिले। अरे भैया, अब हमसे चलाए ना मिले साइकिल जाने, चल के खवावा कुछ, तब चलब हम आगे। हाँ बेटवा, हमरे जाने भूख लाग गई बा हो, चला कुछ खवावा पियावा, चाय नाश्ता पानी कई लिया जाए, ओकरी बाद फिर आगे बढ़ा जाए। अच्छा चला, चला चाय नाश्ता करवाए दी तू सबका। हाँ बेटवा, चला चाय नाश्ता कई लिया जाए, ओकरी बाद निकला जाए, फिर कहूँ राही मा कई लिया जाए। रे दौड़ दौड़ हम चाय नाश्ता करवाउब रहिया भरे मा तो सबका। अरे लंबे जाए के बा भैया, दो चार दाईं तो नाश्ता पानी करहिन का परे। हाँ हाँ फुफ्फा, सही कहत है। हाँ बेटवा, लंबी दूरी के रास्ता बा हो, तीन चार दाईं चाय नाश्ता तो करहिन का परे। अरे यन्हन सारे तो हमार भट्ठा बैठाई दइहें।